कहित रहन कि ईंटा मंगवा लेइत, और फिर ईंटा मंगवाए के सीमेंट मोरंग मंगवा लेइत, घर वर बनवा लेइत, दिन से नान भर के रसोइया में खाना बनाइत है। सोचित कि अपने दीदी करके देखी कि पैसा देती कि नहीं देती। हेलो। हाँ, नमस्ते दीदी। हाँ, नमस्ते, नमस्ते। का करतू है? कुछ नहीं दीदी, बैठी ना, सबको घर पर ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है सब। अच्छा, अच्छा दीदी, जीजा कमाए में जात कि नहीं जाते हैं? नाही बच्ची, कहाँ कमाए जात, सर्दी वर्दी है, बुखार जूड़ी पकड़े है, पहुड़े हैं, कहूँ नहीं जाती कमाए वमाए, पैसा के कमी है। अच्छा, अच्छा दीदी, कहते हैं तुम्हारे बेटवा तो कमाते हैं। हाँ, कमात तो है, इन्हें की कमाई से खर्चा पर्चा चलत है कौनी तरह। और सब लड़िका पढ़े जात स्कूल है, वही में खर्चा लागत, प्राइवेट स्कूल में जाते हैं। अच्छा, अच्छा, कहत रहे दीदी थोड़ा पैसा होती तो 10,000 दे देतू, ईंटा मंगवावे के रहे, कहत रहे घर बनवा लई, और सब खातिर पैसा है, सिले विले पड़ जाए, खाली थोड़ा दे दो, ईंटा वीटा मंगवा लई तो। अरे बहिनी, तुम पैसा मांगतू, हियाँ जहर खाए के तो 10 रुपया नहीं ना है। का कहतू दीदी? अउ का सही तो कहित बहिनी, नहीं पैसा का करी, और नहीं तो तुमका हम 10,000 का 50,000 दे देत। नहीं दीदी, सही में दे देतू ना। नहीं न बहिनी, नहीं तो हम तुमसे झूठ बोलित का? अच्छा बताओ, देत नहीं तुमका पैसा, अबे होई जाए पैसा तो दे दिया भाई, कौने दैया बे नहीं नत्ती समय। अच्छा दीदी, नहीं तो ठीक रहे, जे कहूँ से जुगाड़ कर लिया, वैसे स्लेब लेब डलवावे खातिर। रखो, अच्छा फोन देखी, काम धंधा कर लई। ठीक, ठीक, अच्छा। कतना झूठ बोलत हमार बहिनी, हम तो कहित रहन हमार साथ दे दे, जलत तो नहीं दीस पैसा। कतना झूठ बोलत, झूठो बोलत नहीं शर्म लागत, झूठो ठीक से नहीं बोल पावत कि कहा 10 रुपया नहीं जहर खाए के। कहत रहे भैंस बेच, भैंस बेच दीन होई है वही के पैसा है, तब बहिनो कहत नहीं ना। चलो ये का करे, जाई देखी जाए पे बड़के पतोह कहते, जाई बता दे, जाए पैसा होते दे देती, फिर दे दिया भाई। बड़की, ओ बड़की, हियाँ आते, थोड़ा काम रहा है तुमसे। अब यहाँ न सुनी काम है तो। मैं तो समय के बोल में गोहरा दे तो फाट पड़ती रही। का आए अम्मा? कहाँ रही हो अबे तक का? कहूँ नहीं अम्मा, बैठो, खाना खा लियो, खाना बनाए न है। अरे नहीं, नहीं दुलहिन, हम खाना खाए नहीं आन है। कहते हैं पैसा होते तो हमका दे देतू स्लेब डलवावे खातिर। अच्छा अम्मा, इतने कि तुम्हें तो, तुम्हें भैया एक पुलिस है और एक और भैया कमात है बढ़िया अच्छा खासा, पैसा होते दे देतू, फिर उधार ले ले दे दे दोबारा फिर। हाँ अम्मा, देखो कही भाई, ये हमको दे हियाँ से भेजाई था, अपने नैहरे तो खर्चा चलती, कहती तुम्हें कि तमाम पैसा है। अच्छा, अच्छा अम्मा, देखो बात कई लिया भाई। हाँ, हाँ दुलहिन, बात कई ली सबे मम्मी पापा से, तो भेजा दिहो पैसा जत्ते हुए, फिर उधार में दे दिया बाद में। उधार दिया हो अम्मा? अरे नहीं, नहीं, वह उधार ले लिया, दे दिया पैसा, ठीक? हाँ, हाँ अम्मा। अम्मा, मौसी से नहीं कहे का? अरे दुलहिन, कहन तो रहे, मौसी मना कई दीसी, कहिस कि हमें लगे पैसा वैसा नहीं ना है, हमें किया तो जहरो खाए के पैसा नहीं ना। अम्मा बहिनी कहत रही कि भैंस बेचन है, पहले बताइस है, अब की बार नहीं कहन कि भैंस बेचे, पैसा दे दियो, कहत नहीं ना है। ठीक, अच्छा, कौनो बात नहीं अम्मा, हम बात करके मंगा लिया भाई, आए। ठीक, ठीक दुलहिन, अब चलित है। छोटकी से नहीं कहे का अम्मा? अरे कहन तो रहा है, वह तो मना कई दीस, कहत हमें नैहर में ऐसन पैसा नहीं, कहाँ से मंगा दई, वह तो बहुत ज्यादा चालाकिन है। हाँ अम्मा, वह तो देखे में लागत रही बड़ी चालाकिन है। अउ का। चल अच्छा, जाइत है। ठीक, ठीक अम्मा, हम जाई देखी जाए काम धंधा कई लई। हाँ, हाँ, जाओ। आई रहा हमसे पैसा मांगे, हम खुदे अत्ते पैसा देत भेजी तो हमें अम्मा खिया होत है पैसा। कही दिया अम्मा से कि जौन तुमका देत रहन, वह 10,000 रुपया दे दियो, फिर तुमका बाद में दे दिया भाई। चलो फोन मिला के देखी का कहती हमारी अम्मा। हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, बनी रहो। और निकिता ना है बिटिया, सास वास ठीक है? हाँ अम्मा, सबको ठीक है। ये बताओ, कही थे हमें सास अम्मा आई रहे, कहीं ना घर बनवाई तो पैसा भेज देतू 10,000 रुपया। वही मासी अम्मा कही थे दे देतू 10,000 रुपया, वही के बाद तुमका फिर दे दिया, लौटा दिया भाई। ठीक, अच्छा, दे दिया भाई, कब भेजे के है? अरे आज शाम तक अम्मा हमें अकाउंट में लगा दियो, भेजा दियो, दे दिया भाई, सास अम्मा मांगी नहीं है तो। और तो खर्चा पानी का है कि थोड़ा भेज दई? अरे नहीं, नहीं बिटिया, है खर्चा भरेगा है, अबे बाद में लौटा दिहो तो ठीक रही। ठीक है, अच्छा अम्मा दई दिया बे, चलो अच्छा रखी था, ठीक है अम्मा, नमस्ते। हाँ, हाँ बिटिया नमस्ते, काटित है। ठीक अम्मा, और सबको भाभी भैया ठीक है? हाँ, हाँ, सबको ठीक है। ठीक, अच्छा बिटिया, देखिए मैं कहूँ कि फोन आवत है। ठीक है अम्मा। चलो अब अपनी अम्मा से कही थी ना कि पैसा भेज दीन है, अब भेज दिया है, सास अम्मा का दई दिया बे। अब जाई जाए पे लड़कन के देखी जाए, अबे 1 घंटा होई गए निकल ख्याल है, अबे तक लौट के घरे नहीं आए। आज इनका मरबो करे, पढ़ाई लिखाई नहीं करे का है, खाली दिन भर, दिन भर घूमे का, हाथ पाँव मैला है, असली है रहत, न कबो रगड़ी है, न रगड़वई है। का करे, गाँव में इतना लड़के ख्याले करते हैं। इनका चाहे जितना समझाए रखो, बेटवा ना जा, हुआँ ना जा, मगर जइहें जरूर, खेल के अइहें। चलो, कम से कम हमार बड़की तो पैसा का हाँ तो कइ दीस, अपे लगे से जोड़ बटोर के घर बनवा ले, हमें पतोहिया के दिक्कत हुआ करत है। अब घर वर बन जाए तो बढ़िया अच्छा लागी, पेंट वेंट करवा ले। अब हमें पतोहिया पता नहीं कहाँ देखात नहीं ना है। हम कला चले गए खेते मूरी वूरी उचारे, कहत रहे मूरी के परेठा बनावे का और आलू के परेठा बनावे चटनी, वह हम कला लावे चली गए। चलो देखी जाए कहाँ टूरत, कहूँ दूसरे के हम चोरावे तो नहीं लागी, बड़ी तेज है हमार छोटकी। जाए देखी आई जाए। कहाँ जातू सासू अम्मा? आ गई लौटि के? और का अम्मा? कहाँ गई रहा? खेत गई रहा का? नहीं अम्मा, हम गए ना भैंसी के पानी पियावे। अच्छा अच्छा, हमें मन में लड्डू फूटत रहे, हम कहन हमार पतोहिया आलू के परेठा बनाए, मूरी के परेठा बनाए और चटनी। तुम खेत देखे बनाई है कि ना बनाई पतोहिया? बनइबे अम्मा, सब कुछ टूरा रखा है घर पर, मूरी उचार लान, आलू उबालत ही है, अबे बनाई तो शाम को खावा जाई। अच्छा अच्छा। ए अम्मा, तुम कहतो रही जाई बड़कवा से मांग ली जाए पैसा, कहे नहीं रहे का? कही तो आ नहीं के सास कही दिन हाँ द्याबै। कत्ते तक का द्या है अम्मा? चाहे जितना तक का दिया, तुम्हें घर से निकलते नहीं, बड़के पतोहिया कहूँ है तो दई दई पैसा, तब घर वर बन जाई। अच्छा अच्छा अम्मा। ए पतोहिया, चली मजूरन का कहिया चले, हमें किया सिलेब विलेब डरवा दिया, उ देवाल वाल खड़ी करवा दी, चली हमें साथे। नहीं नहीं, मगर तुम ना जाओ, हम ही जाइत का है। ठीक है सासू अम्मा। एक साल बाद। लियो सासू अम्मा, खाना खा लियो। हाँ ला ला, भूख बहुत तेज से लागी है। हम तो खाना खा लीन पतोहिया, जाओ तुमहू खा लियो जाए। ठीक है सासू अम्मा। अतने दिन होई गए, एक साल होई गए, अबे तक हमार दीदी फोन नहीं करिस है कि हाल चाल लई लई। वही दिन से फोन नहीं करिस, पैसा के डरा गए, का पता उ फिर से ना मांग लिए। बड़ी कंजूसन है हमारी बहिनी। हमार बहिनी हमें लगे फोने नहीं कर, जब से पैसा नहीं दीना, पता नहीं गुस्सा तो नहीं गए। फोन लगाई तो उठौते नहीं, बोलत हेलो हेलो, कोई बोलत, कहूँ पे पतोहिया के दियात, कहूँ कहीं का दियात, कहीं देखो नंबर पहचानो कहीं के रहा, हम करत नंबर वंबर कटिया का। कहा अब एक साल होई गई है, घर वर तो बनिगा होई जाए, देखी जाए, मन करत अपने बहिनी वा के घूमी आई जाए। पता नहीं बोले कि नहीं बनी बन का है तो अच्छा अच्छा खा अइबे अपने बहिनी वा के, 4 दिन रुकी अइबे। बैग वैग ले ली ना जाई अपने बहिनी के यहाँ, 4 दिन रह के नीक नीक खाई जाए, अमीर होई गई होई हमार बहिनी। मैं चली, मैं अपनी बहना के घर में चली। ओहो। ला ला ला, देखा तो ये जाना सनम, ये है घर मेरे बहना का। जरा जाऊं मैं, जाकर देखूं तो कैसी है मेरी बहना। अब तई रोड पक्की मिली नहीं, अबे कच्चे कच्ची रोड मा आवत आवत ऊबि गएन, पाँव पिराए लागे हमार पैदर पैदर। टेम्पो नहीं मिला, तब देखे टेम्पो मिला तो पकड़ के जाई। ऐसी लागत टेम्पो है, जाई देखी जाए, पकड़ ली जाए जल्दी से, 5 रुपया दे के चली जाई। इनका तो देखा मैं बहिनी, वा कत्ता बड़ा घर बना लिहिसी, हमका बोलइबो नहीं भय। कहूँ दूसरी जगह तो नहीं आ गए, मगर लागत तो यही ठे घर परत रहा, जमीन तो वही तरह लागी रही है। गोहराए के देखी तई कहूँ हमार बहिनी हुआ तो देखी, लागत नहीं मगर यही के घर आए। बहिनी वा, ओ बहिनी वा, रमेश की अम्मा, का जानी कहाँ के चली गई। रमेश की अम्मा, हमका लागत हमार बहिन हमका आवाजे हमार नहीं पहचान, भुला गए। नमस्ते मौसी, पैर छुई। बनी रहो, निकी रहो। कहाँ गई तुम्हारी अम्मा? मौसी गई भी खेते, अबे अउतिन होइहैं। काहे, फोन करके नहीं आई का? फोन तो करन रहा मगर उठौतिन नहीं रही। पानी वानी ना देहो का हमका, खाना वाना कुछ, भूख लागी है। ए सासू अम्मा, तुम्हें बहुरिया नहीं बनाई रहे का आज? इनका देखो, ई तो हमें बहिनीवा की नानी निकरी। अरे खायन रहे, पैदल आन उतनी दूर से, भूख प्यास लागी गए, पची गा। अच्छा अच्छा, जा रही लावे, देखी जाए, एक बम्बा बिगड़ रहा, पता नहीं पानी मिला है कि ना मिला है। ला, जब तक पानी लावे गई, बम्बे बिगड़ा बतौती, हमान तबहिने बिगड़ी गवा। ला, तब तक ऐठे बैठी, खटिया वटिया डारी नहीं हमार बहिनी। पैसा मांगती रही, ऐसे गुस्सानी है, दीना नहीं। कहाँ से दई दई दिया तो एक साल भर दिए नहीं है, ऐसे नहीं दीना रहे तो है पैसा, मगर काहे दई? अब बिना दिए अत्ता बनवा लिन, दई तो कत्ता बनवा लेते, हमें जलने होत देखी देखी। आ गई का दीदी, फोन नहीं करेउ? कहाँ फोन करे, तुम तो उठौते नहीं रहे, कहत रहे को आए, को आए। अच्छा, नाही वो नंबर बदल गवा रहे ना, फोन दूसर लीना रहा, फूट गवा रहे, ये सब नंबर कट गए रहे। और ना फोन करके हमका बताइबे भाई कि घर बनवा लीना है, सब कुछ होइगा। अउ का दीदी, गृह प्रवेश करवा लीना, पूजा वूजा सब करवा लीना। अच्छा, चुप्पे चुप्पे सब कुछ करवा लियो, बताया नहीं, नहीं, या नहीं कि झूठी ना को पूछ लई। काहे पूछ लई दीदी, जब तुम नहीं दिहो पैसा हम मांगन तो भैंस बेचे रहे, ये जगह तुम्हें बगल में है, सब हमका बताइन कि का करतू, का नहीं करतू। खाली तुम हमसे झूठ बोलतू रहो कि नहीं करन, यह नहीं करन, बीमार है, कहती रहे कि गे हैं जीजा हुआँ कमाए, कमा रहे हैं। तुम बताओ तो तबीयत खराब, चूड़ी बुखार आवत। दीदी, तुम हमसे जिंदगी भर जलतू रहे और अबहिनो जलतू है। अब हमका कुछ कहे के ना पड़े कि हियाँ चुप्पे निकल लियो अपने घरे। अबे जब पहिले नहीं साथ दिया तो अब का करे आई हियाँ? खाए खातिर नहीं का? कपड़ा लत्ता भर के लइ गए पूरा बैग, ये हालत पिकनिक मनावे आई हियाँ। जा तो नहीं कि हियाँ बैठी रही हो दिन भर। अब एक और नवा ड्रामा निकाल लिहिनी। अब एक बहिनी ना रहे तो ठीक। हमका माफ कर दे नीलू, हम तुम्हारे साथे बहुत बड़ी गलती कर दीन। काहे की माफी? नीलू, अब ना हमको तुमसे गुस्सा करबे, अब जौन मांगियो तौन तुमका दे जावा करबे। हमका एजेंसी खौतरी का पे बहिनी कुछ ना देवा कर, नहीं मांग लिया है। ये हम तुमका मना कर दीन पैसा दिए का, हमें खिए रहे तो बहिनी नहीं दीन। माफ कर दियो हो नीलू, नहीं हम ना जाबे हियाँ से जब तक माफ ना करियो। माफ कर दियो तो हम चली जइबे। चल अच्छा, माफ कर दीना, रह लियो 2-3 दिन हियाँ, मगर दोबारा ही गलती ना करियो, ठीक है ना? नहीं तो बहिने निकल जाओ। नहीं नहीं, अब ना नीलू हम ये गलती कबो ना करबे। तो दोस्तों, हमें इस स्टोरी से यह सीख मिलती है कि हमें कभी अपनों से झूठ नहीं बोलना चाहिए। तो दोस्तों, हम लोगों को ज़िंदगी भर पछताना रह जाता है कि हमने झूठ कैसे बोला था। दूसरे के प्रति और हमारे प्रति भेदभाव हो जाता है और विश्वास भी ख़त्म हो जाता है। तो दोस्तों, I think आपको ये स्टोरी अच्छी लगी है। तो फिर मिलते हैं अगली नई स्टोरी के साथ, तब तक के लिए टेक केयर, बाय बाय दोस्तों, thanks for watching, जय हिंद।